अब तो इनका कटिगा, का करिहैं? ए, तुम ये लाइन, तुमने थाने का कनेक्शन काटा है क्या? थाने कनेक्शन? हाँ बाबूजी, थाने कनेक्शन हमें काटेन, हमें लाइनमैन हैं। क्यों कनेक्शन काट दिया तुमने? इ पर जो है तीन चार बार थाने में नोटिस आ चुकी रहा कि बिल जमा करो, बिल नहीं जमा। किसके पास नोटिस आई? अरे नोटिस आई है थाने में है साहब, आपके रे ऑफिसर पास बड़े वाले। चलो दरोगा जी बुलाएं, चलो। दरोगा जी से मिले हम काहे जाए? थाने चलो। नहीं, थाने हम नहीं जाबे, हम अपने ड्यूटी पर हैं। ड्यूटी पे हो तो तुमसे किसने कहा था ये लाइन काटने को थाने वाली? ऊपर से ऑर्डर आवा रहा, कई बार नोटिस है कि बिल जमा नहीं करें तो हम 50,000 से ऊपर जिका बिल रहा है, उका कनेक्शन काट देहे हैं। ऊपर से ऑर्डर आवा रहा है पावर हाउस से साहब। पावर हाउस से कनेक्शन आया तो कम से कम पूछा तो होता थाने में जाके। हम काहे पूछे? इमा पूछे के परी का, हम अपने ड्यूटी पे हैं। हैं? हाँ। तुम तो बहुत चढ़ रहे हो, तुम्हारी आवाज बहुत ऊंची हो रही है। अरे साहब, हम ऐसे जो है, अब हम अपन काम कर रहे हैं, पूछ पूछ काम करब तो हमारा काम कहाँ चल पाई? चढ़ो, इस पे चढ़ो, दोबारा कनेक्शन जोड़ो, चलो। नहीं, अब जुड़े नहीं पाई। क्यों नहीं जुड़ेगा? काहे, हम अपन काम कर रहे हैं। सारा काम थाने में बंद पड़ा है, वो सीसीटीवी कैमरा बंद है, कंप्यूटर बंद हो गया है, हैं? तो और सारा वहाँ पे इंटरनेट बंद पड़ा है, कोई काम नहीं हो पा रहा है। ऊपर एप्लीकेशन दे दी गई है, ठीक है, जैसे वहाँ से पैसा आएगा तो तुरंत ही सारा बिल जमा हो जाएगा, तब तक के लिए जोड़ दो। का थाने में पैसा नहीं है? कितना पैसा रोज ऐसी तो ऐसी फ्रॉड के पैसा आ रहा है, बताओ, पैसा नहीं है? जबान संभाल के बात करो, बता दे रहा हूँ तुमसे। साहब, तुमसे जितना काम कहा जाए उतना करो। यो काम हम नहीं करब। तुम का अपन काम करे में नहीं चूकत हो, हम अपन काम करे में काहे चूके? कहा, कौन सा काम करने में नहीं चूके? हमार गाड़ी जो है रोड किनारे खड़ी रहा साहब, और वह बिल्कुल साइड में। आपके जो है थाने वाले निकरे बाबूजी, उसका चालान काट देहेन। हम कहेन कि ना काटे, ना काटे, बस ये जा रहे हैं, बगल में कनेक्शन लगावे गए रहन और चालान 1000 काट देहेन। हमरे कहे के अरे तो किसी नियम की, कौन सा नियम के तहत काटा गया कनेक्शन? कहा तो नो पार्किंग खड़ी है। हाँ, तो गलत जगह पे पार्क करोगे बाइक को तो चालान तो कटेगा ही। अरे वह रोड किनारे खड़ी रहा, हमका कानूने बतावे लाग, अपन नेतागिरी दिखावे लाग, और जो है दरोगाई दिखा दी तो हम तुम ऐसा करो, तुम इसको जोड़ो, तुम नेतागिरी ना बताओ, इस पे चढ़ो। अब जुड़ी नहीं पाई बाबूजी, अपन तुम काम कर दो। थाने चलो। थाने का हम जइबे नहीं। नहीं जाओगे? हाँ, तुम अपन काम दिखा दे, हम अपन काम कर दे। जब 50,000 तने ऊपर तुम्हारा रहा है वो बिल, तो ओका जमा करा देती हूँ। अरे तो जमा हो जाएगा बिल, हम ये थोड़े कह रहे हैं जमा नहीं होगा, लेकिन क्या हमारे हाथ में थोड़े है कि अपनी जेब से जमा कर दें चल के? अपने जेब से नहीं, अपने जेबे से जमा कर दो, इतना सबके पास आवत है पैसा, याद नहीं, सरकार के पैसा तुम सबको दे दे, कुछ होई थोड़ो जी। ऐसा नहीं होता है, जब ऊपर से पैसा आएगा सरकारी खाते में तभी जाके वो बिल जमा होगा, ऊपर से जमा हो जाएगा 2 दिन में। ये कनेक्शन जो है कटवा दो, इसको जोड़ दो कनेक्शन। ये जोड़ ही नहीं पे साहब जी, उनसे हम कहें कि रहा दो। ज्यादा अंग्रेजी बोल रहे हो, हम बता दे रहे हैं, तुमको समझा दे रहे हैं। जेई का नंबर दो अपने। जेई के नंबर हम काहे दी? जेई के नंबर जिसे लेक हो ले जाए। नंबर दो अपना। हम अपन काम कर रहे हैं कि जेई के नंबर तो देत घूमे साहब। एसडीओ का नंबर दो। कोई का हम नंबर नहीं देबे, हम अपन काम कर रहे हैं जी का। दिमाग बहुत खराब है। पावर हाउस साहब चले जाओ, आप वहाँ बात कर लो जाके, थाने के लाइट कट गए हैं। थाने चलो, दरोगा साहब से जाके बता दो चल के, ठीक है? थाने आओ, चलो, थाने आओ। चलो थाने। थाने वाले है जाते, हम जब कही थे हम साहब ये सब कुछ नहीं करे हैं। करे नहीं हो तो चल के उनको बता दो चल के वहाँ पे कि नहीं जोड़ेंगे, सब तुम्हारी हेकड़ी सारी निकल जाएगी वहाँ। चलो। अरे साहब, आप हमारा चालान माफ करा दो, हम ये अब है जोड़ दे। अरे चालान एक बार कटने के बाद थोड़े माफ हो जाएगा, वो भरना पड़ेगा तुमको। तो यू अब कट गया है, तो यू अब तुम आपको कहाँ भरे के पड़ी, यू हमसे नहीं जुड़ पे, हम अपने ऊपर हन। और यू अब है हम जोड़ दे, कोई शिकायत करी, हमारा तो नौकरी खतरे में आई थी। अरे यार, जोड़ दो चल के, वहाँ पे सारा काम ठप पड़ा, सब अंधेरा पड़ा है थाने में। तो अब काम बंद रहा दो, जाओ तले घूमो टहलो, अपनो काम करो, जा रहे हैं। अजीब दिमाग है तुम्हारा यार, फंस जाओगे ना जिस दिन, उस दिन दिमाग ठिकाने लग जाएंगे। पुलिस के चक्कर में पड़ना मत कभी, बता दे रहे हैं हम। हाँ तो बाबूजी, आपो फंस जिहो कबू लाइट मैन के रे बिजली विभाग के चक्कर में, तो तुमहो झेल जिहो, एक एक रुपया वसूल लिया भाई बिजली विभाग के आन। जाओ, तुमको हम देख लेंगे। क्या नाम है तुम्हारा? हमारा नाम चाहे जौन हो, आप हमारा पता कर लिहो, ठीक है, चल रहे हैं। पता कर लेबे, देख लेंगे तुमको हम। देख लिहो। बड़े नेता हो तुम। तो दोस्तों, हम लोग ऐसे ही वीडियो बना रहे हैं, बिजली वाले जैसे जौन विभाग में जो कोई होते हैं, उनकी गर्मी दिखावे लागत है कि हम इमा हन तो हमारी ये चालान ना काटे, या हम इमा हन तो हमारी बिजली ना काटे। उम्मीद करते हैं आपको हमारी वीडियो पसंद आई होगी। बहुत अच्छी लगी। वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर हमें बताइए। हाँ। और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और कमेंट करके बताएं वीडियो कैसी लगी। कैसी लगी।